मट्टी वट्टी कुल बहुत महंगा होइ गए बाय, तो यही नाते 5000 रुपया लिहा जात बाय। अरे बनवारी भइया, नाहीं ना हमरे लगे एतना रुपया, तनको और कम वम, 1-2 हजार कहा तो दइ दियई। अरे का लुटावन भइया, तोहरे एतना गेहूं होत है, बोरिये बोरा धरे हया गोदामे मा, ओके बाद कहत हया गरीब हया। अरे बनवारी भइया, हम तो कहित है कि पैसा कौड़ी रहइ दा लुटावन भइया से लेका, दुइ बोरी गेहूं उठाइ ला, होइ जाई एनकइ चंदा। हाँ बे सुखवा, सही कहत है तै। चला भइया, लुटावन के घरे मा से दुइ बोरे गेहूं उठाइ ल्या, और जौन रहइ दा लुटावन भइया तू चंदा दिएगा, उतने में होइ जाई हमरे सबन का काम। अरे भइया, कहाँ एतना हमरे गेहूं बाय, एक आध बोरा लइ लेते तो वही से काम चलाइ लेते तो अच्छा रहा। देखा लुटावन भइया, ज्यादा बना ना, भगवान के नाम पे दुइ बोरा गेहूं दइ द्या। और जौन है ज्यादा 420 हमसे साथे करा ना, देखा ये है हमरे साला साहेब।